यार देखा, हियाँ तो सारे मनई मनई है। हम तो सोचे रहे यार, कुल सारे गाँव वाले बइहा मरि गए बूड़ के। सारे कुल जिंदा हैं यार, कौनो अच्छा, आधार कार्ड है तुम्हारा? भतार कार्ड? नहीं साहब, हमार भतार कार्ड नहीं ना। जा तोरी मेहरारू, कबे पुतैया तोर मेहरारू बहिरी बा का? ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगे बा भैया। लेकिन उससे पहले भैया, जे चैनल पर हमरे नवा हुआ भाई, चैनल हमारी ना सब्सक्राइब के हुआ, वीडियो नीचे भैया देख लिए जा, ऐसे लाल लाल भैया लिखा हुआ है सब्सक्राइब, अका दबा के भैया करिया कइ दिया जाया। जब करिया हो जाए भैया, तो ऐसे भैया ऊपर वाली घंटी दबा दिया जाए। और जब भैया अरे पहले से सब्सक्राइब किया है भैया, तो आप सबका भैया बहुत बहुत धन्यवाद। भैया डेली मजा आइ गे भैया, लेटरिन में हागे का मजा ही अलग बा। हम तो कहत हई भैया, सब जने अपने घरे में लेटरिन बनवा लिया, जेकरे ना बनी होए भैया बनवा लिया। अरे भैया कौन दिक्कत बा यार, अब मोदी पैसा दियत है लेटरिन बनवाए, तो फिर कौन दिक्कत बा, बनवावा सब जने अपने घरे घरे लेटरिन। ऐसे भैया अपने सबके पर्यावरणो स्वच्छ रहे और अपने सब स्वस्थ और निरोग रहा जाए। बीमारी सिमारी ज्यादा ना फैले, सब बीमारियां यही से तो आवत यार गंदगी से। हाँ तो भैया वीआईपी लेटरिन बनवाए ही, देखत हा, देखत हा पूरा एकदम टाइल्स फाइल्स एकदम लगवाए वीआईपी इंग्लिश वाली बनवाए ही। यही बात पर भैया एक ठी गाना बनाए दे है, सुन लिया जा तोरे सब, और नीक लागे तो कमेंट करके बताओ जा कैसा लाग गाना तुम्हें। लेटरिन बनाए के रखना, लेटरिन में जाए के हगना, होए कौनो बीमारी, मेरी बात भैया याद रखना। लेटरिन बना के रखना, लेटरिन में जाके हगना, लेटरिन बना के रखना, लेटरिन में जाके हगना। हो, हो, आहा। मजा आए भैया, बढ़िया लागे गाना हमार तो भैया कमेंट करके बताओ जा, वीडियो को लाइक कर दे जा भैया। ई यार फोनो सारे एक ठी बवाल बा, ठीक से हगही नाई देते मनई सारे, फोन पे फोन सारे मिस कॉल पेले जाता है। अरे भैया, ई तो नंबरवा बहुत अजीब लागत बा हो, 99 34 हगिस मुतिस सौचिस। ई कौन एक नंबर आ हो? हेलो। हेलो बनवारी भैया। कबे सुखी ललवा तैं हो सारे? अरे हेलो, हेलो, हेलो बनवारी भैया। अरे यार, आवाजिया नहीं आवत बा तोहार। कहाँ है? हेलो। हाँ, बोल सारे सुखिया। अरे बनवारी भैया, कैसे बोलत हा काँख काँख? अबे सारे सुखी ललवा, हगे बैठा है, लेटरिन में है सारे, बताओ का काम बा? अरे यार बनवारी, केतना हगत है हो, जब फोन करी तब्बे लेटरिन में रहत है तू। अब सारे मूड ना खराब कर, बताओ का काम बा, काहे फोन करे हइस? अरे भैया, अधिकारी आए हैं अपने गउँवा मा, जौन बढ़वा बढ़वा मा जेके घर द्वार गिरा बा ना, ओका पैसा मिले सरकार देता है, वही जांच करे आए हैं। नाम पता गांव सब लिखत हैं, आधार कार्ड नंबर, मोबाइल नंबर सब लियत हैं अधिकारी लोग। का कहिस बे? पैसा मिले? सरकार पैसा दियत बा जेके घर गिरा बा? अरे सारे, तब तो हमार पुरनका मड़ैया बुड़ गई बा, वो पैसा मिले तब तो हमें। कहाँ है अधिकारी लोग बे? कहाँ है बे सुखिया? चल हमहू लिखाई दिया अपन नउआ। अरे वहीं लुटावन के घर पर हैं अबहीं सब अधिकारी, हाँ। आके घर देखत हैं, सब जांच करत हैं, ओकरे बाद लिखत हैं नाम पता, गांव, सब मोबाइल नंबर, आधार कार्ड नंबर सब लियत हैं। आवा जल्दी। हाँ, हाँ, बस आइ गेन बे सुखी ललवा, बस आइ गेन हम। हगली थोड़ी और बस आइ गेन। थोड़ी गैसिया और बनी बा, लान खा दी। चली भैया, अब हमहू नाव गाँव लिखाई यार, अधिकारी आए हैं हमारे गाँव, जांच करत हैं, हमहू कुछ मिल जाए यार, रुपया पैसा जब सरकार दिए बा तो कौन दिक्कत बा यार, बनवारी पांड़े के तो मिले इनका चाहिए। चला भैया, तोरे सब चला फिर, आगे बहुत मजेदार वीडियो बा भैया, लास्ट तक देखत रहा, बहुत मजा बा। अरे हमर घर, अरे साहब, यह हमरे एक्कै ठी घर रहा, वो गिरी गया, अब हम कहाँ रहब? अरे साहब। देखिए, देखिए, आप रोइए मत। नेकपाल जी, आप इनका नाम लिख लीजिए। आप अपना नाम बता दीजिए, हम नोट करवा दे रहे हैं, आपको मुआवजा मिल जाएगा सरकार की तरफ से। हमार नाम लुटावन है साहब। अच्छा, लुटावन। बाप का नाम? हमरे बाबू का मुआवजा मिले साहब? अरे नहीं लुटावन जी, आपके पिताजी का नाम बस लिखा जाएगा, मुआवजा केवल आपको मिलेगा। अरे हम तब जानी कि हमहू के मिले, हमरे बाबू के मिले मुआवजा, दुई जने के मिलत मजा आई जात। हाँ तो बताइए अपने पिताजी का नाम आप। साहब, इनके बाप के नाम घिर्रावन आय, घिर्रावन। अरे ये कैसा कैसा नाम है यहाँ का? बाप का नाम घिर्रावन है, बेटे का नाम लुटावन है। क्या लुटावन, पहले लूट वूट किए थे क्या तुम? अरे नाही साहब, वो तो प्यार से हमार बाबू हमार नाम लुटावन रख दे रहे। अरे हे सुखी भैया, तनी बगलिया तो। अरे भौजी आइ गई, बनवारी न आए? अरे सारे हमहू आए पिछवा, अगवा जाए दे अपने भौजी। हाँ, आओ, आओ बनवारी भैया। यार देखा, हियाँ तो सारे मनई मनई है। हम तो सोचे रहे यार, कुल सारे गाँव वाले बइहा मरि गए बूड़ के। सारे कुल जिंदा हैं यार, कौनो नहीं मरे। अरे बनवारी भैया, अपने सबका नंबर आवे वाला बा अब्बे। का बे सुखी ललवा, पैसवा हाथे मिलत बा गिन के कि अकाउंट में आए? अकाउंट में आए भैया। हाँ यार, हमहू सोचे रहन कि कैश में मिलत यार, तो चल के कुछ दारू वारू पिया जाए, तो आराम से पार्टी होत। अरे चल, कौनो बात नहीं बे सुखी ललवा, अकाउंटवा में आ जाए पैसवा तब्बो सही बा, निकार के फिर पार्टी होए। हाँ हाँ भैया, दारू पार्टी होए और तू दिहा। अरे सारे, हम तो देबे करब सारे, पहिले तोहिन दीस। हाँ? साहब, हमार घर बूड़ गया बा पानी में। हमहू पैसा दे दिया साहब, हम बहुत गरीब हई, हमहू पैसा दे दिया। अरे भौजी, पहिले हमें लिखवावे दिया, अब्बे तोहार नंबर आए, लिखवाई तो। देखिए, आपका भी नंबर आएगा, रोइए मत, अभी आपका नंबर आएगा, लिखाइएगा फिर अपना नाम। अरे साहब, केतना देर लागत बा हो एक मनई के नाव लिखे में? अरे भाई साहब, लिख रहे हैं, इतना उतैली क्यों पड़ी है आपको? हगास लगी है क्या आपको? अरे साहब, हमें हगास ना लाग बा हो, हम कहा थे अबे बहुत मनई है, केतना देर लगावत है इतना काहे? बस हो गया है लुटावन साहब का, बस इनका अकाउंट नंबर लिख लूँ, बस हो जाएगा इनका। अकाउंट नंबर चाहिए हो? अरे साहब, हम तो कहते हैं कि हमारे अकाउंट नंबर ले लिया जाने, हमार वीआईपी खाता है, हमारे खाता में पूरे गाँव का पैसा भेज दिया, हम सबका बांट दिया जाने हो साहब। अरे भाई, ऐसा थोड़ी होता है, सरकार सबके अकाउंट में जो है जिसका, उसी के अकाउंट में पैसा भेजेगी। अब साहब जल्दी जल्दी लिखा, का करता है? नेकपाल साहब, आप जल्दी जल्दी लिखिए। अरे साहब, ई नेकपालवा सार हमें अनपढ़ लागत है, सार फर्जी नेकपाला का? अरे कैसी बात कर रहे हो, फर्जी नहीं नेकपाल हैं, अभी नई नई पोस्टिंग हुई इनकी। अरे साहब, जल्दी लिखा भाई, हमरो घर परा बा, यहीं बगलिया बा, चला जल्दी। अरे बुढ़ऊ दादा रुकिए, चल रहा हूँ। बताइए, ये वाला घर किसका है? साहब, हमरे घर आई। अरे साहब, इतना मेहनत से, खून पसीने कमाई से, मजूरी धतूरी कइ के आपन घर बनाए रहन। देखत हा भाई, हम पूरा तहस नहस होइ गा हो। अरे बुढ़ऊ दादा, आप रोइए नहीं। बताइए, क्या क्या सामान था आपके घर में? ये देखा एका बुढ़ावा के सारे, देखा तहा सारे, कैसे रोवे के नाटक करत बा सार। बताइए, क्या क्या नुकसान हुआ है आपका? ए साहब, नुकसान तो बहुत भवा बा, का का बताई। इतना रुपया से घर बनवाए रहन, घरौ गिरी गा। वही घर में हमार दुई सेट कपड़ा रहा, एक ठी जींस रहा, एक ठी बेल बॉटम रहा। वही में दबाई गा भगवान। कहो बुढ़ऊ, अरे 80 साल उम्र होने वाली है, फिर भी तुम जींस और बेल बॉटम चढ़ा के चलते हो। ए, का करी साहब, फैशन तो करहिन के परत आज के जमाना में, नाहीं त कौनो भाव ही नहीं देते। अच्छा, और क्या क्या नुकसान हुआ आपका? और साहब, एक ठी चुनौटी रही हमार, वही मुड़वारी रखे रहन खटिया के, उहो वही में दबाई गए। और एक जोड़ी चप्पल है, हवाई चप्पल। चलिए ठीक है बुढ़ऊ, आपकी सारी डिटेल हम लोग लिख ले रहे हैं, उसके बाद आपका जो भी मुआवजा होगा आपको सरकार आपके खाते में भेज देगी। खाता में आए का साहब पैसवा? हाँ हाँ, आपके खाते में पैसा आ जाएगा। अरे साहब, 10-50 रुपया दे देते हमें, बीड़ी तमाकू ताया को रुपया ना आए ना साहब, दे दिया। अरे बुढ़ऊ, हम यहाँ बाबा जी का लंगर नहीं बांट रहा हूँ। बीड़ी और तमाकू के लिए पैसा चाहिए? यही सब नशा करके बुढ़ौती में मर जाओगे तुम जल्दी। अरे साहब, ई बुढ़वा सार झूठ बोलत बा सरासर। बुढ़वा सार बहुत अमीर बा। अरे, अकाउंट में रुपया रुपया सार भरे बा एकदम। ओ my God, ये बुढ़वा झूठ बोल रहा था क्या? अरे साहब, ई सार बहुत दिमागी बा, सरासर झूठ बोलत बा। अब बगल वाला जौन पक्का घर देखात बा ना। अरे यार बनवारी, का कहत है यार? कौन, ये वाला पक्के वाला घर? हाँ, वो पक्का वाला घर है, यही बुढ़वा का है। ई सार बुढ़वा बहुत अमीर बा, एका जनते नहीं साहब। इसका मतलब ये बुढ़वा फर्जी नाम लिखवा रहा था अपना। हाँ साहब, एका सारे के एक्का चवन्नी दिहा ना साहब। अरे साहब, चला अब हमारे खेल लिखा, हियाँ छोड़ा, हियाँ छोड़ा, चला। साहब, साहब, इहे या साहब, हमार घर देखता कौन हाल होइ गा बा। अक्को दवाल सोबित नाय बची बा, कुल बाहर आए परी। अरे मैं देख रहा हूँ यार, तुम लोग कैसे आदमी हो, तुरंत अपनी पीपीई चालू कर देते हो। अरे साहब, हमार कुछु नाय बचा, देखता सब नरिया फरिया सब हमार टूट फाट के घर घोर गिर गा। ए सुखी ललवा, सारे और तेज रोओ, तब सारे और ज्यादा पैसा मिले। हम उठ गए, बर्बाद होइ गए साहब, हमार कुछु नाय बचा। ये किसकी मेहरारू है? जहाँ जा रहा हूँ वहीं पीछा ले रही है। कह रहा हूँ ना, जब नंबर आएगा लिखा जाएगा। अरे मटकी, चुप रह रे, सार नहीं गुस्सा जाए अधिकारी तो कुछ ना मिले, एक्को रुपया ना मिले अपना सबका। हाँ, तो तुम अपना नाम, पता और आधार नंबर सब कुछ अपना बताओ। हाँ, तो ये वाला घर आपका है? और साहब, यही में एक ठे पिल्ला जियाए रहन, वो दबाई के मरी गए। ये बरखा में हुआ सब पतरा पुतरी सब गिरी है भगवान। देखिए, जो घर वर गिरा है उसी का मुआवजा मिलेगा, पिल्ली और पिल्ले का कोई मुआवजा नहीं देगी सरकार। अरे साहब, बहुत गरीब आदमी है हम। 10-20 हजार हमें ज्यादा दे दिया साहब। क्या 10-20 हजार ज्यादा दे दूंगा? 10-20 हजार तो हमें नहीं मिलता, तुम्हें क्या बांटूंगा मैं? अच्छा, अपना नाम, पता, गांव सब बताओ, नोट करवा दो, तुम्हारा मुआवजा तुम्हारे खाते में आ जाएगा। साहब, हमार नाम है फूलमती। लेखपाल साहब, लिख लीजिए इन लोगों का नाम। हाँ, बताइए। हमार नाम है श्रीमती फूलमती देवी। हमरे मनसेधू क नाम है श्री 420 पुतई महाराज। 420 ही? क्यों बे, पहले 420 ही काम करता था क्या? अरे नाही साहब, हमार वैसे हमार बाबू नाम रखवाए दे रहे। अच्छा, आधार कार्ड है तुम्हारा? भतार कार्ड? नाही साहब, हमार भतार कार्ड नाही ना। जा तोरी मेहरारू क, का बे पुतैया, तोर मेहरारू बहिरी बा का? एका कम सुनात है का बे? साहब आधार कार्ड पूछत हैं, ये इनका सुनात बा भतार कार्ड। अरे मैं आधार कार्ड कह रहा हूँ, आधार कार्ड। हाँ साहब, आधार कार्ड बाय, बाय, बाय। तो आधार कार्ड नंबर अपना लिखवाइए फिर। सारे सुखिया, ज्यादा मुँह न चिदोर, सारे ज्यादा खीस ना निपोर हमरे सामने। अरे भैया, हमार तो नौवा लिख उठा बा, अब पैसा आए खाता, मजा आई जाए। सारे पैसा जैसे आए तुरंते निकाल के सारे दारू पार्टी चाहिए हमें। अरे भैया, आवे तो दिया पैसवा। हाँ ठीक है सारे, भुलाया ना सारे, नहीं बहुत मारब तुमका। जाइए, अपना आधार कार्ड लाइए आप। अरे, अरे, उठिए आप, उठिए। अरे, गोड़वा हमार मत पकड़िए। अरे, चुलबुला के माई तो बहुत बढ़िया दिमाग लगाए बा। लागत बा काम बन जाए, रुपया हमहू मिल जाए। अरे, किसकी मेहरारू है? उठाओ भाई। अरे साहब, हमरे मेहरारू आ। साहब, बहुत गरीब आदमी है हमरे सब। हमहू पैसवा दे दिए साहब, हमारा नौवा लिख लिया। साहब, हमारा नौवा लिख लिया साहब, हमारा रुपया दे दिया। साहब, बहुत गरीब आदमी है, लिख लिया हमार नौवा, आधार कार्ड नंबर, अकाउंट नंबर सब हम बतावत हई। नाही साहब, ये दुइनो परानी झूठ बोलत हैं। बनवारी पांड़े बहुत अमीर मनई हैं। तीन तल्ला घर बा इनके, तीन तल्ला, उहो पक्का एकदम, टाइल्स फाइल्स सब एकदम प्लास्टर भवा चकाचक, देख लेबा तो अंबानी घर फेल है। ओ my God, फिर भी ये मेहरारू को देख रहे हो, हमारा गोड़ पकड़ के कह रही है, मैं गरीब हूँ, मुझे पैसा दे दो। साहब, इनका एको रुपया ना दिहा इन्हन का।